तीनों जनी जुटी। का भवा रे चमेलिया? दीदी रे, अब का बताई का भवा? अरे, जउ बतउबे का अम्मा मनिहैं हमारी बात? ए बिटिया चमेलिया, अभी तो काहे बतलात, हमारे ऊपर भरोसा नहीं ना? अरे, तोहइन सबकी खातिन तो हम जीत, कतना मोहाई थे तुमका सबका, अपनी महतारी पर भरोसा नहीं ना? ए अम्मा, भरोसा वाली कौनो बात नहीं, भरोसा है तोहरे ऊपर अम्मा, लेकिन जौन कही तो का पूरा कर दिया है? बोल बिटिया बोल, कौन परेशानी है तोही का? ए अम्मा, का बताई, अब की ना, अब की यही कटवही में गेहूं का, वहाँ पैलवा हमारी टूटी गए, तो सोचित रहन कैसे कही अम्मा से, वो पायल लिए का रहा है। यही करे के अउती नानी होरी, लूटे अउती, लूटे हमरे पंचन के घर का घर लुटनी नंदा। हमरे पंचन के मनसवन के कमाई नहीं, दुई जनन में, तीन जनन में घुस जात है नंदन में, मेहरियन तक का तो पहुँचत ही नहीं ना। अरे ए बिटिया चमेलिया, काहे का तो परेशान होत ही? देख तोहिका हम सोनारे के दुकान पर लई चलबे, आ जौन तोरे मन पसंद का हुए पायल बनवाए लिहिसु। अच्छा, ए बूढ़ा, ए ऐसे सुना जरा। हले पहले नाश्ता तुम पंचे ठूंसत जा, आज हमार नंबर हुआ है खाना बनावे का। ई बता बुढ़ंचा, 10-10 बीघा का हमहू पंचे गेहूं कटायन है, नंगा पावा बहिन तक का लिहे, न हाथन में चुरिया, न पावन में पायल, हमहू पंचन का पायल बनवाए है। आय, बिटिया आई, बिटियन के फरमाइश पूरा करब शुरू कर दिया। हमरे पंचन के मनसवन के कमाई बिटियन में घुसेड़तो बूढ़ा। का भवा मंझिला, काहे के चिल्लातू सबेरे सबेरे? देख नहीं लिया तो छोटकी, बुढ़ंचा गई है। 10-10 बीघा हमहू पंचे गेहूं काटेन, तौन ना पायल लाई दिहिन। चंपा चमेली होरी आई है, तौन उनकी खातिन पायल गढ़वावे जाती है। हमरे पंचन के मनसवन के कमाई उड़ावे जाती है बिटियन में। ए बुढ़ंचा, तना दिया का शौक लागे ना, तो अपनी बिटिया टिटियन का यहाँ 10-10 बीघा खेती करे काहे नहीं बोलवाए ले तू? कटिया पिटियन में यहाँ तो बिटिया तोहरी सुकवारी बन जाती है। फोन करत कहिहैं, "अम्मा, हमरे ससुरे में बड़ा काम है।" आ जब काम निपाटी अउती तो ठगे खातिर नैहरे अउती है। आय, हमहू पंचे 10-10 बीघा गेहूं काटेन है, कबो ना हाथन में चुरिया खरीद के देतू, ना पावन में पायल पहिरउतू, नंगे पावन, नंगे हाथ घूमी रहन। अब बिटियन कहिया गढ़ावे जाए रही पायल। हमरे पंचन के मनसवन के कमाई बिटियन में तुम उड़उतू है, तब्बे तो हमरे पंचन के हाथ में मिलत नहीं बुढ़ंचा। देखो अम्मा, देख, सबेरे सबेरे तोहरे घर में खइहाँ से शुरू होई गवा। हमरे पंचन के अउतई पंचे जरी बुताती हैं जैसे। होइगा नानी होरी तोहार पंचन के पंचायत, तो निकल लियो कल्ले कल्ले अपन अपन काम धंधा करे, बताए दई थे। आई हियाँ लड़े, नहीं हमरे बिटियन का हक को नहीं ना। अरे चाहे ना तो हमरी बिटिया घर दुआर बटाए लिए, आजकल बराबर का हिस्सा खेती पाती घर दुआर में, समझ गए? अरे अपनी बिटियन का हम देइन का रहन, मान लिया 2-4 हजार के पहले गढ़ाई दियाबे तो का दई दियाबे? नानी होरी मर मुराई जाबे, खेती पाती 10-10 बीघा के तुम पंचे बांट बराए के ले आओ, का हमरी बिटियन का दई दिया है? आय, हमरी बिटियन का मिलबई का करी? अरे मर मुराए गन ना तो त्योहारी भर गठरियो ना जाई कि ये गठरी भला त्योहारी पहुँचाए दिए। जब तक हम जिंदा हैं अपनी बिटियन का यहाँ थोड़ा बहुत कर दई थे, उन्होंने का हिस्सा हर चीज का यहाँ। ना तो कभी त्योहार में यहाँ, ना तो काहे में यहाँ हमरी बिटियन के बारे में सोचत हुए कि चंपा चमेलिया होरी आई है तो लाओ कुछ लई दई दई, साड़ी धोती लई दई कि गहना जेवर बनवाए दई, कुछ लई दई। अरे हमहिन हरदम सोचित है। काहे का सोची बुढ़ंचा हम पंचे, जब पाटे रहतू हर चीज गांजे रहतू है, आय, काहे का सोची? मने तुम अलगे से दिया, हम अलगे से दई, आ देतुआ है तो कौन अपनी कमाई से देतो? हमरे पंचन के मनसवन कमाई आए। सुन लिहा बुढ़ंचा, अगर पायल इनका पंचन का गढ़वाई है तो हमहू पंचन का चाहिए एक एक जोड़ी पायल। देख लिहा अम्मा, मने सुनते अकरास होई गवा है। का जनी कहाँ से सुन लिहिन, चुप्पे चोराए लुकाए के दई देती, दई देती। इनके पंचन के जानकारी में यहाँ तो कुछ दिया ही लिए वाला नहीं ना। हाँ, हाँ, काहे नहीं चमेली बच्ची, यहाँ सिखौबे करी है अपनी महतारी का यहाँ। मने चोरा लुका के देती नहीं बुढ़ंचा, वो तो हम अचानक आए कि सुन लई गन तो सुन लई गन, का नहीं देती चोरा लुका, सबई जाना था। बुढ़ंचा बताई दिया हमका पंचन का दिया है कि ना दिया है? पायल हमहू पंचन का चाहिए, बुढ़ंचा बताए दे, 10-10 बीघा खेती करवाएन तोहारी, ऐसे नहीं, हमहू पंचन का चाहिए। हाँ ठीक है, लई दीन जइहैं, जा हियाँ से, हमारे खोपड़ी ना खाओ। खा ले बच्ची होरी गरम गरम खाए ले, नहीं तो सेराए जुड़ाए जइहैं। ठीक है, जही सोनारे के लगे जाए, जही हमहू पंचन का लइके चले, हमहू पंचे चलबई। चल लिहा नानी होरी, चल लिहा, हमार दिमाग ना खराब करो, देवाई दिया हलू का पातरी, रोज का पहिरे वाले अपन पहिरा करियो। पटाई तब मरी जाती है, मैं बिटिया का सुन ली तब इन्हें उनका चाहिए। चल रे छोटकी, जल्दी जल्दी काम निपाटा जाए, का पता संझे के चल दी बजारे, इनका कोनो भरोसा नहीं, चल दीन जाई साथे साथे। चलो बड़की जिज्जी से तो बताई दई चले। हाँ बताई दई चले, उन्हों का देवाई दीन जाई। कौन जरूरत रही इनके नानी हुन के सामने तोहिका बुआले कइहाँ? ना देवउबे तो खोपड़ी हमार चटत रहि जइहैं। देवाइन दे हलू की पातर नंगे पावन लिहे घूमा करती हैं। ए महतरिया, हम का जानी तोहार पतोह है परधी लागे सुनती, क्या कहू जानत रहा का? हैं? अब चलो देवा चले, असमा कम से कम गरु गरु लई तो लई त, औरो कुछ लिए का विचार रहा है। अब अपनी पतोहिया नहीं के देवाई दिया है तो का हम लई लिया वही मा हलुक पातर हमहू का देवाई उनके सामने। गरु गरु तुमका देवाई दिया बे, अपने मन के लई लिहो। इनका ससुरिन कइहाँ हलुक पातर रोज का पहिरे का देवाई दिया बे, टेंशन ना लियो। बिटिया, खाए लिया जा, अच्छा देवाई दिया बे पायल, अब तो कहि दी ना, खाए लिया। दीदी रे, ले तोहूँ खाए ले। का भा बहिनी, काहे का रोवतू है? अने तोहार ससुरे मइहाँ आरती बहिनी सब ठीक है ठाक है। अब पिछले बार आई रहा जींस टॉप आप पहिर के चश्मा समा लगाए के बढ़िया, का तुरई हमार नंद होरी बहुत मोहाती है, काम धंधा हमसे हमसे नहीं करवौती, बहुत अच्छा ससुरारी मिला, तब काहे करौतू बहिनी? आई मोरी मैया रे मैया, ई त औरतिया आई, काहे करवावत, ई त अपने ससुरे से कही आई गए। वही त हमहू कही त, इके ससुरे मइहाँ त एतना सुख हवे, पिछले बार आई रहे माँ जींस टॉप आप पहिर के चश्मा वश्मा लगाए के। का भवा आरती बच्ची, कुछ बतइहौ? हे भौजी, का बताई तुमसे? अरे एतना गोहूँ त हम अपने नैहरे में नहीं काटा कहियो, खेती पाती नहीं देखा कहियो गयन। अरे दादा दादा, गोहूँ कटाए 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 देखा तो नहीं ना, वहाँ हाथ पाँव कई बीत के होई गए। बहुत काम करवावत है हमारे ससुरे वाले, बड़की भौजी बहुत काम करवावत है। अब तो हमारी हिम्मत नहीं परत बड़की भौजी जाए के। ए ले, यही मा कौन बड़ी बात है आरती बहिनी, ई तो 10-10 बीघा के गोहूँ हमहू पंचे काटी थे। आए बहिनी, तुम तो वही दिन कहतो रहे हमारी पाँच पाँच ठे नंदई हैं, केहू पानी लाके हमारे कमरा में पहुँचावत, केहू खाना लाके पहुँचावत है, आ केहू खाना बनावत है, आ केहू काम नहीं करे दिया था, बड़े मोहात ही सब जने। तो बहिनी, नंदे वंदे नहीं करौती का काम? करौती तो है भौजी, लेकिन सारा काम हमारे न माथे। पहले खेते जाओ, खेते से लौट के आओ तो पूरा खाना बनाओ, चौका बर्तन करो, सबका खवाओ पियाओ। अब कुछ नहीं करती, बहरवा करियौती नंदे साथे साथे घर का एको काम नहीं छूती। खाली नए नए मइहाँ देखाई दीन, हम तो जानित रहन बड़ी मोहाती हमारी नंदे, लेकिन कहूँ कुछ नहीं, खाली देखावटी करी नहीं थोड़े दिन बसी। यही से तो कहत आरती बच्ची उड़े के ना चाही। ससुरे का हाल चाल कम से कम साल 2 साल तक का अच्छे से देखे के चाही, तब बतावे के चाही नैहरे मइहाँ कुछ, हाँ। आ तुम तो ऐसा गीता गाए टोला मोहल्ला में गाँव भरे में कि जैसे लागत तोहार ससुरार बराबर केहू हइये नहीं न कहू के ससुरारी। अतनी बड़ी बड़ी बड़बत्ती हाँक दियो, अब बैठी रोतू है। आई कौनी के लागत अब तो मनई कहबे करी है, जहाँ जहाँ बतइहा जौन जौन बात सबई मनई कही है। चल अच्छा बहिनी, चुपाई मारो, का करिहा, सबके ससुरे मइहाँ काम धंधा करा इनका परत है। हे भौजी, हम तो फैसला करेन, हम ना जाबे। अरे हमार दुल्हा मरता है, पहले तो हमका डार्लिंग डार्लिंग कहत रहा, अब तो मारत बहुत, पी पाए के आवत बहुत मारत, हमका बहुत सतावत है। ए कौनो लड़की के चक्कर में पड़ गवा है, बहुत मारत भौजी रे, अब हम ना जाबे। ओए मोरी मैया रे मैया, अरे बहिनी तुम तो कहतू रहे बड़ा मोहात, हमका बाबू सोना कहा था, हमका डार्लिंग कहा था, अब दूसरी लड़की का चक्कर में पड़ी गवा तोहार मनसवा। हाँ भौजी, का बताई, आजकल के मनइन के कौनो ठिकाना ही नहीं न भौजी, कौनो ठिकाना नहीं न। अब तो हम जानी गए बियाहवै न करे के चाही। आई तो बहिनी अपने मनई कहिया समझावे के कोशिश नहीं करे। बहुत कोशिश करेन, बहुत कोशिश करेन, लागत अब छाड़िन छुट्टा होइ जाई, नहीं मानत हमार मनई। का जनी कई के कहे में चलत हमार नंद, हमार सासो अब हमार नहीं सुनती, अपने भाइन के कही लेती हमार नंद। हे बहिनी बता, अबे नवा नवा बियाह भवा, एतनी जल्दी एतना बड़ा बड़ा तमाशा। और का नहीं, हमारे कलुआ का बाप होर त कब्बो ये भी के काम नहीं करें, दूसरे लड़की बाजी के चक्कर में ही बता। तोहार मनई बहिनी एतना मोहात रहा तुमका डार्लिंग डार्लिंग बाबू सोना, तोहरे बिना उका मन नहीं लागत रहा। तुमका कहियो नैहरे छाड़ के नहीं जात रहा, अपने साथे साथे आवे, साथे लइके जाए। अब बतावा भला लड़की बाजी करे लाग। ई तो बहिनी बड़ा बेजा है, बतावा भला। अबहीं नौ नौधा शादी भई, ई बीत के काम, ई बीत का लीला। ए बहिनी, पुलिस कार्यवाही करा। का करी भौजी, थाना पुलिस सब उनके हाथे, कौनो पैसा कौड़ी कमे थोड़े हैं। अब तुमका तो पता है, हमारे महतारी बाप गरीबे गुरबा के हैं। इतना इतना पैसा तो लागत, केस लड़े वही कहाँ लड़ी पई हैं। जौने लड़की के चक्कर में पड़ा है जगाड़ा, वही के साथे शादी करवा रहा है। कहाँ तुमका जौन हम छाड़ी दिया बा, छाड़ी छुट्टा कराए लिया। ओए मोरी मैया रे मैया, बतावा भला, अबहिन बता साल 6 महीना नहीं बीते, अब बता छाड़ी छुट्टा कराए के दूसर बियाह करी है जगाड़ा। बता, हमरे पंचन के गाँवे आवे तो का हम पंचे अच्छे से बताई। मारी मारी के हम पंचे भरता बनाए दे, हमरे पंचन के गाँवन में आवे तो बतावा भला। आय, अरे वहू के पाँच पाँच ठाई बहिनी है, आय, उनहुन के बहिनिन के साथे बीत हुआ तो कैसा लागे? का करी भौजी, सब कुछ कही सुन के सुनाए के सब देख ली ना, तब जाए के हम नैहरे चली आवा है। हमका रहब अब दूलम होई गवा है। जौने लड़की के साथे वो रहा तो वो लड़की के लाके घर में बैठाए दी, घर में का कर सकी थे। ई तो बड़ा बेजा भवा हो आरती तोहरे साथे। आउ का नहीं बता भला, अपने मेहरिया का रहते भाई दूसर लड़की ला के बैठा, वही के साथे रहा, कितना बड़ा बेजा काम आए बता। आ तोहार सास तोहार नंदव नहीं जौन है समझौती वही का साथ देती हैं। और आए, अरे पाँच पाँच जानी वहू पंचे हैं, भगवान न करे उनके पंचन के साथ ये बीत हुए तो कैसे लागी तोहरे सास का, तोहरे मनसवा का? सब कुछ कही सुन ली ना, केहू माने के तैयार नहीं। का जानी वो लड़की का खवाए पियाए दीस, कौन पट्टी पढ़ाए दीस भौजी। अरे दादा दादा, ई पंचे तो आरतिया से बतलाएन जुटी, त उधी जाई हम पंचे सोनरवा का दुकान से आ पायल वायल लइके चली आई, कड़क आई, बैठाई दियो इनका सबका। का जनी यहाँ दीदी दीदी, बोलावे के भौजी हुनका, यहाँ जैसे हुआँ बैठी गए। चमेलिया रे। का भवा दीदी, भौजी हुनका नहीं बोलाए के लइके आयो का? चुप्पे कड़ा के चलो, जौन जौन लिए के हुए, अम्मा खूब सारे पैसा लइके जाए रही, यही लगे पायल बिछिया, वो जौन जौन नाके के कील वील लिए के हुए, लइ लीन जाए फटाफटी। हाँ, कहि दीन जाए भौजी हुनका बोलाएन तो नाई नहीं। अरे आरतिया आई है ना, आरतिया, और रोवे पीटे में जुटी, वही से बतलाए में जुटी है। हाँ, चुप्पे कड़ा के लीन जाए, लइके चला आवा जाए, बाद में का करिहैं। ई आइडिया तो एकदम सही दिहे दीदी। अम्मा रे, आइ गई मैं तीनों नानी मोरी। ये अम्मा का बताई, गए ना बोलावे तो ना उबई नहीं भाई, कहती हम ना जाबे, जाओ। ना जइहैं, ऐसे कैसे ना जइहैं? अबे तो कहत रही हमहू का पायल देवा, हमहू का चाही पायल। अब तीनी जने नहीं आई नानी मोरी, देवाई देइत हलुकी पातरी। ये अम्मा, जैसे तोही का अपनी बिटियन का कौनो टेंशन ही नहीं ना, अपनी बिटियन के ऊपर कौनो विश्वास ही नहीं। आ जब कही रही दीदी कि नहीं आई, बोलाई तो रहन तो का करें? हैं? अरे कम से कम हमका पंचन का तब देवाइन दिया चले, उनका इंतजार करिहो बैठी, जब नहीं आई तो का पता घाम आम लागत हुए, दोपहरी में चल रहे ना पंचे तब ना आई हुई, सुकुवारी तो बनती नहीं भौजी होरी। चल ठीक है, बाद में यहाँ नानी हुनका देवउबो न करब। ये इतना खेत काटे में बड़ी नौटंकी करे रही, भूसा के ढोवाई में नौटंकी करी नहीं, बाली के बेनाई में नौटंकी करी नहीं, सुकुवारी बहुत बनती नानी होरी। अब घामे में न जाबे का हुआँ, राती का जाबे, चलो तुमका पंचन के देवाई दे चले, जौन जौन लिए के होए ले लिया चले, बैठे दियो नानी हुनका। आ जल्दी जल्दी चली आ तू पंचे। चल जल्दी जल्दी सब चीज आज लइ लीन जाई, हाँ। अब का दीदी, बार बार ये मौका ना मिली। अच्छा आइडिया लगाए है दीदी। दीदी रे, हमका काने का टपाई बनवावे का, देखी ना सोने के तो चांदिन के बनवाए लिया, ना ज्यादा पैसा होइहैं। चल बनवाए ली, चल। जौन जौन तोय ले है वह वह हमहू ले लिया बस साथे। अरे तोरे बहाने हमहू को मिल जाई सब चीज। अरे मोरी मैया रे मैया, हियाँ तो ना बुढ़ंचा देखाए ना तो चंपा चमेलिया होरी। वा वा छोटकी, बड़की जिज्जी, जल्दी आओ। का भा, काहे का चिल्लातू मारी? अब काहे का चिल्लात देखाता नहीं तुमका? आँखिन से ना बुढ़ंचा है ना तो चंपा चमेलिया होरी है। आई मोरी मैया रे मैया, ई का माने चली गई का सोनारवा के दुकान पा? का कहा छोटकी, सोनारवा के दुकान पा? हाँ बड़की जिज्जी, हम तो तुमके बतावे आने, आज जाए के रहा पायल लियाई सोनारवा के दुकान पा यहाँ। आ बूढ़ा गई लइके चंपा चमेली के, हमहू पंचन के कहिन ना के लइ दिया बे हलुकी पातरी। अब आरतिया आइ गए, वही से बतलाए लागे ना। अब बतावा भला खसा के लिए चुप्पे चुप्पे। सही में पायल लिए कहती रही सासू अम्मा? अरे हाँ बड़की जिज्जी, लड़ी झगड़ी के हम पंचे मनाए लइ गए ना है। अब बतावा भला चुप्पे कहीं निखारी गई, बतउबो नहीं भाई। ई तो ठीक नहीं करिन बुढ़ंचा हमारे पंचन के साथे धोखाधड़ी। आवे दियो बुढ़ंचा, कहीं आवे दियो, सामान लइके आवे तो अपनी बिटिया का दिए तो हमहू जानी फिर। आवे बुढ़ंचा आवे, हमका पंचन के बोलाए के लइके नहीं गई ना, आवे तो बताई इनका सबका हम। आई बहिनी होरी, का बवाल करी हो। चलो ठीक, का पता सासू अम्मा हमका पंचन खातिर तीनी जनन का पायल लइके उबई करे वैसी से। तुमका लागत है बड़की जिज्जी पायल लइके आई है? हम कहा रहे कि हमहू पंचे चलबे अपनी मनपसंद का डिजाइन लइ लियाबे। आय, अरे उनका हमका पंचन का मनपसंद का लेवावन कहा तो लइके न चलती, चोराए चोराए काहे का चली जाती? उनका लियाइन का नहीं, हमका पंचन का कुछ दियाइन का नहीं, तब्बे तो चोराए चोराए गई है। 10-10 बीघा के गेहूं हम पंचे काटेन, भूसा हम पंचे ढोएन, दिन भर काम हम पंचे धंधा करी, पायल देवावे जाए अपनी बिटिया टिटियन कहिया। ई तो नीक नहीं करिन बुढ़ंचा, आवे तो बताई, आवे तो बताई। ना दिया है हमका पंचन में, जौन लइके आए वहे हम पंचे छोड़ाए ले आब। अब ना दिन तो सब खाना पानी सबके बंद। आज तो बड़की जिज्जी घर में महाभारत अच्छे से होए वाला है। ए बहिनी होरी, तोहरे पंचन के हाथ जोड़ित है, महाभारत ना करो बहिनी होरी, जौन बात हुए प्यार प्रेम से सुलझाए लियो। कैसे सुलझाए ले बड़की जिज्जी प्यार प्रेम से? प्यार प्रेम वाली है वे पंचे तो सुलझाए ले प्यार प्रेम से। आय, देखा तूने हमारे पंचन के साथे हाँ हाँ कर लीन, लइके चलबे पायल देवउबे। कितना बड़ा धोखाधड़ी का काम करिन, एक बार आवाजिया नहीं लगाई सकी, चुप्पे चुप्पे निकाल ली है नी। वह आरतिया ना आई जाते, वही के कथा हम पंचे ना सुने लागी त हमहू पंचे जान जाए कबई गई कबई ना गई, वही के कथा सुने में दुआरी निखरबे नहीं भयन। अरे आरतिया अपना तो डूबबे भई, हमहू पंचन कहिया डुबावे में लागी। जौन तिनिक बहुत थोड़ा बहुत मिलाई वाला वह, वही के वजह से चला गवा। अब एहमा वही के कौन गलती बिचारी के, वह तो खुद ऐसे न परेशान है। अरे परेशानी बताए थोड़ा जू हल्का कई लिही सी। का करे के बड़की जिज्जी, का करे के जू हल्का कई लिहिन? वह तो मारी बड़ी बड़बत्ती हकती रही। अब 15 दिन पहिले आई हमारे घरे त मार जींस टॉप पहिर के, चश्मा वश्मा लगाई के, मारी नक्शेबाजी झड़ती रही। हमारे ससुरे वाले बहुत मोहात है, केहू हाथे में खाना, केहू हाथे में पानी दियात है। अब आई आज बैठी रोती है, इतना ना बड़बत्ता हाँके का चाही। आवे दिए बड़के जिज्जी, आज कौनो काम धंधा ना करब, जब तक चीज बतलाई के ना आई जइहैं। पहिले देख लियाबे बुढ़ंचा हमका पंचन खातिन लइके पायल आई तीनों जन खातिन कि नहीं आई, और ना लइके आई है तो हंगामा आज उठी घर मा। ए अम्मा, गए ना है हलुके पातर पातर चीज बत पायल आयल लिए, देख कतने भारी भारी तो कतने बढ़िया बढ़िया डिजाइन के देवाई दी है। देखो अम्मा, देखो झुमकी कतनी नीकी लगती, ई झुमकी हमका बहुत पसंद आई है, तब्बे तो अम्मा हम कहा लइ लिया। चलो ठीक है बच्ची होरी, तुम पंचे खुश हो, और का चाहिए हमका, हमारे बिटिया हमारे खुश हैं। चलो हमारे बिटिया खुश, हमारे करेज जुड़ाएगा। मझली रे, लया चाह पानी। देवे के चाही पार्टी। आज इतना बढ़िया बढ़िया सामान आइटम साइटम खरीदवाए लाई, नीक नीक कहि दिया भौजी से बनाए लिया है। का बनवा ले बिटिया बता, आज मझली भौजी के तोरे नंबर हुआ है खाना बनावे के। अरे अम्मा कुछ बनवाए ले नीक नीक, आज दाल वाल फुलवाई दे, फरा वारा बनवाए लिहिस। अबहिन दाल फूली त फरा त सबेरे न बनी पाई, अबे टेम लागी। चल कौनो बात नहीं अम्मा, नहीं तो फिर एक काम करू ना, दुकानी पर से पनीर वनीर मंगाई ले, पनीर वनीर बनवाई ले। चल ठीक, अच्छा भाई देखा बुलाई थे। मंझली, वाह मंझली। का जानी त नानी होरी कहाँ का मरी मरी जाती हैं, सुनती नहीं ना, तनी दिया से आवाजिया लगाए रहे ना। ए नानी होरी सुनतो हो के आई फिर हुए मुंगरी लइके। आइ गई बुढ़ंचा, आइ गई सामान लइके। आइ गई नानी, अतनी दिया से बोलाए थे रे, हैं? तोय का सुनाई नहीं परत, कानन में ठेठी दीनी है। हाँ, हाँ, बुढ़ंचा, कामई खातिन तो तुम खाली घोरउबे करिहो। चोराए चोराए चली गई सोनरवा के दुकान पे, हैं? का लाई हमारी पंचन की खातिन, काहे नहीं बोलायो? का लान नानी होरी, कुछ नहीं लायन। अरे जब तुमका हमार बिटिया, हैं, चंपिया बोलावे गई है, तो काहे नहीं आए? चल तू अपने मनपसंद का खरीद ले तू, हैं? तुम्हरे बड़ा घाम लागत, दुपहरी में गन सुकुवारी बनत हो, सुकुवारी। हमारी बिटिया घामे में यहाँ जा सकत ही, तुम नहीं जा सकत हो पैदल पैदल चल के, तो बैठा जाओ, लायन अपनी बिटिया खातिर झुमकी पायल, बैठो अब। ए बुढ़ंचा, ज्यादा झूठ न बोला, हमार दिमाग न खराब करो, बताए दई है। एक्का बार चंपा चमेली हमरे बोलावे नहीं, घोरवा लगावे नहीं, का हम पंचे आई त ना? ए सासू अम्मा, यह बात तो सही है, चंपा चमेली बहिनी होरी एक्को बार आवाजिया लगावे नहीं गई। काहे का नानी होरी झूठ बोलत जातू है, हमसे मार खवासी हो का? दई दे प्रसाद मुंगरी उठाए के। अरे हमार बिटिया गई है भीतरे तक का बोलावे घर भीतर, अब बता रही बोलावे नहीं गई। देख रे अम्मा, देख रे, कहीं भी झूठ बोलती हैं। ए अम्मा, का करे के नहीं गई तो वह बात छाड़ो। बढ़िया बढ़िया खाना बनवाए लिए, पनीर वनीर मंगवाए के बनवाए लिए आज। अबहिन हम बढ़िया बढ़िया खाना बनाए के तुमका नानी होने का हम दई थे। आई हमार घर लूटे, घर बर्बाद करे। आई सोने की झुमकी, इतना सोना महंगा है, बूढ़ा बुढ़ंचा इन्हीं बिटियन खातिन सोने की झुमका गढ़ाई दीन, पायल गढ़ाई दीन। आ हमारी पंचन की तीनी पतवाहन खातिन हलुक पातर पायल नहीं लाई सकी। आई 10-10 बीघा गेहूं काटत काटत उखरी परे मरी गए हम पंचे। आई अब फायदा लूटे आई है जौन है कि नंदरानी होरी। आई अबहिन तुमका हम तुम्हारे मुंह में पनीर ठुसाई थे। कई भी तो बोल बोल तू रे हमारी बिटियन खातिन, आई तनी ढंग से बोल लेन करो ढंग से। का ढंग से बोल रही बुढ़ंचा, का ढंग से बोल रही? अरे तोहार बिटिया टिटिया झूठ बोलती हैं। अरे भीतरे तक का बोलावे जाती तो काहे का हम पंचे ना आई, हमारे पंचन के शौक लागे रही कि हम पंचे सामान न लई, हैं? पायल का जरूरत, नंगे पावन घूमी रहे ना, तीनी जन का पायल गढ़ाई देते तो का हो जाता है? अरे मान लिया नहीं बोलाए कि लइ गए रात, कम से कम हुएं से ले आओ तू हलुक पातर पायल। अब दीदी बोलावे गई है हमारी, अब नहीं आई तुम पंचे तो केउ का करे? तुम पंचे ज्यादा सुकुवारी भई बनतू, तुम्हारे पंचन के घाम लागत है, हम पंचे दुपहरी में चली गए सोनरवा के दुकान पर। तुम तो ज्यादा टिपी टिपी न करो, दूध चुरका हो नहीं पकड़ के यही चुरका ही गिन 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 नचाए दिया, बताए दई थे। देख ले अम्मा, देख ले, तोहरी पतोह है कहीं भी बोलती है, तो बैठी आराम से कुटुर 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 सुना थी। जा जाके पनीर वनीर ले आ जाए, आज हमारी बिटिया ने कहीं इतना इतना सामान हुआ है, अच्छा अच्छा खाना वाना बनाई लियो, आज हमारी बिटिया बड़ी खुश है। खाना तो ना बनी आज, जब तक पायल ना आई गई है, जब तक खाना नहीं तो दाना मिली तुमका पंचन का, बताए दई थे। हमका पंचन का नहीं बुलाए, सोनरवा के दुकान पर बिना बुलाए चली गई है। आ तुमका खातिन हम पंचे पनीर बनाए बनाए ली लाई सबका। काहे का हुज्जत लगाए हो नानी होरी, जब हमारी बिटिया बुलावे गई है भीतरे, तब साफे साफ मिनहा कह दी हम है, हैं? हुज्जत लगा के जौन बुलाए नहीं ना, हैं? बाहरवा हम ओनाई तो खड़ी इंतजार करी तरह, हमारी बिटिया बुलावे गई है, आई नहीं ना, हैं? सुकुवारी बनतू है, घाम लागत है, हैं? हमारी बिटिया बुलावे गई है, का झूठी बोली? सासू अम्मा, हमारी बात मानो, हम सही बताई थे। चंपा चमेली बहिनी होरी केहू भीतरे तक का बोलावे नहीं गए, न केहू आवाज लगावा है। वहाँ आई रहे आरतिया बैठी रोआवत रही, अपने ससुरे का हाल चाल बतावत रही, वही में पंचे सुनी तरह है। अब केहू जाते, अच्छा सासू अम्मा ई बताओ, हमका आरतिया साथे रही, अगर इनमें मा से केहू जाते तो आरतिया ना देखत है, आखिर वहाँ तो सुनते कि हाँ केहू बोलावे गवा, अब ना बात माना तो फिर आरतिया को बोलाई लीन जाए। यह पॉइंट सही पकड़े बड़की जीजी, सबूत खातिन। आरतिया का बुलाए नहीं, अबहिन दूध का दूध, पानी का पानी होइ जाए। वहाँ बताई कि बुलावे गई रहे पंचे कि नहीं गई रहे। दीदी रे, अब तब फंस जावा जाई अपना पंचे, आरतिया अगर सच्चाई बताई दे कि केउ नहीं बुलावे गवा। वह तो हमहू सोची, अगर ये अम्मा जान जाई कि हाँ, हम पंचे सही नहीं बुलाएन खोराएन, तब फिर ये अम्मा हमका पंचन का बहिन मारी। हाँ ठीक है, बुला लियो आरतिया कहीं है, हैं? पुछवाई तो, पूछी तो भला कि जब नहीं कि तोहरे सामने हमारे बिटिया बुलावे गई रहे कि नहीं गई रहे, उ थोड़े झूठी बोली, बुला, बुला। ठीक है बुढ़ंचा, रही जाओ भाई, रही जाओ भाई, हम बुलावे जाई थे। रुक, रुक, तोरे ऊपर हमका भरोसा विश्वास नहीं, का पट्टी पढ़ाई दिए। बड़की तो जा, तो जा बुला के लेके आ। ठीक है सासू अम्मा, हमारे ऊपर नहीं भरोसा तो बड़की जीजी जाई है, जा बड़की जीजी बुला के लेके आ। ठीक है सासू अम्मा, बहिनी हम देखो आरती को बुला के लेके आई। बुढ़ंचा हमारे पंचन के ऊपर जिंदगी में कहीं विश्वास करी नहीं कि आज करबई करी हैं। विश्वास भरोसे ला का कहीं काम करे हो जिंदगी में तुम पंचे? हैं? एक हमारे घर में यहाँ बड़किन पतवा है जौन भरोसेमंद है। दीदी रे, अब का करा जाई, हमार जिउ तो धुकुर पुकुर, धुकुर पुकुर होत है। वही तो हमहू सोचित, जल्दी कुछ सोच ले चमेलिया। आइ गई आरती बच्ची बुढ़ंचा, इनहीं से पूछा अब। आरती बहिनी, जब हमार सासू अम्मा पूछे, वो सच्ची सच्ची बतायो। का बात है काकी, का पूछे का? आरती बिटिया, ई बता, जत्ती समय हमरे घर के भीतर तुम हमरी तीनी पतवाहन से बतलातू रह्यू, हमारी बिटिया चंपा चमेलिया होरी जौन है कि बोलावे नहीं गई कि भौजी चलो बजारे चले कहे? बता बहिनी, सही सही बताई दे, हमरे पंचन के ऊपर बातन का विश्वास ही नहीं करती। जत्ती समय हम तुमसे बतलाइत रहेन, हम तीनी मतलब देवरानी जेठानी, वत्ती समय चंपा चमेली होरी वही बीच में गई का हमका पंचन के बोलावे कि चला भौजी होरी बजारे चले गए? नाही, हम तो कहू के नहीं द्याखा, ना चंपा दीदी के द्याखा, ना चमेली दीदी के द्याखा। केहू बोलावे तो हमरे सामने गप्पे नहीं भवा। आ जही हम बाहर निकरेन बतलाए बतलाए तुमसे पंचन से, ततही जौन है ना काकी रही, ना चंपा चमेली दीदी होरी रही केहू। देख ये बुढ़ंचा, दूध का दूध पानी का पानी होई गवा है अब, हैं? तोहार बिटिया जानबूझ के बोलाइन नहीं हमका, पंचन का धोखा दीन कि जौने हम पंचे जतना पैसा लइके जाए रही सब खरीद ले अपनी खातिन। अगर हमहू पंचे जाई तो वही हिस्सा बांटा होई जातई। जा बहिनी आरती बच्ची, अब तोहार काम खतम। देख लिहा बुढ़ंचा, अब दियो जवाब। कई रे चंपा चमेलिया होरी, आय? तो कहते रहे कि हम बोलावे गए ना भौजी, अउबे नहीं भैया, काहे के नहीं बोलाए रे? आय? एक एक जोड़ी पायल देवाए देती ना उन सबका, खोपड़ी खाए तइनन से, आय? हमहू से झूठ बोली है बच्ची होरी तुम पंचे। सॉरी अम्मा, गलती होई गए। सॉरी ना फौरी, लइले आई सामान गढ़ाए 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 लीनी, हियाँ सॉरी बोले से काम चली जाई। इनके खातिर हम पनीर बनाए बनाए लिलाई। बतावा भला, सारा फायदा अपना पंचे उठाए ले गई। इतने इतने हजारन लाखन के सामान ले आई हैं, इनका हम पनीर बनाए बनाए ठेसौए, ना मिला हमका पंचन का कुछु। का मिला? कुछु नहीं मिला। सामान पावे ई पंचे, आ हम पंचे बनाए बनाए खाली फ्री में खवाई, घर में काम करी नौकरन की तरह। हम कही तो नानी होरी करी के का तुमका मिला नानी होरी, जब कहा तीनी भौजाइन का अपने बोलाए ला, हलुक पातर पायल देवाई दिया भाई। लेकिन नानी होरी तुम पंचे मानी नहीं ना, आपन मनमानी करे चली वहाँ, हियाँ झूठ बोल रही कि उबे नहीं भाई, हाँ? अरे झूठनिया, तुम्हारे पंचन के ऊपर विश्वास भरोसा ही नहीं रही गवा। अम्मा री, ई सामान काहे का लैली है? ना मिली तुम्हारा पंचन का कुछ। ई भी झूठ बोले चलियो नानी होरी, धोखेबाजी काम करतू है, हैं? अरे हलुक पातर उनहुन तीनन का देवाए देत, काटिन पीटिन कटिया बिनिया करिन, सब कुछ करिन, या इतना तो हक उनहुन का सबका है, चाहे जस है, हैं? ई घर में है तो वही करती है। नानी होरी तुम पंचे तो कुछ काम धंधा करावे बोलाई तब ना मिली सामान में, जा भागा हियाँ से अब। आई नानी होरी एक एक महीना के बता छुट्टी काटे हमारे घरे, हैं? ई बीत के काम करी है घरे ही मापुसा में लड़ाई कर रही। चलो जा, एक महीना नहीं रहे के, जा अपन डियारा डम्मर उठाओ, बैग वगैरह उठाओ, निकल हियाँ से। महतारी से झूठ बोले में चादी है। ई का कहत है अम्मा, अपनी बिटियन का भगावत है, हैं, अपनी बिटियन का? एक दिन पछतइहै, यही आँखी तोरी तरस जइहैं बिटियन का द्याखै का। यही बीत के झूठी बिटियन का यहाँ कौनो जरूरत नहीं, निकल हियाँ से। अब यहाँ लिए ना पइहैं, निकल जा, जब बुढ़ंचा कह रहे तो जा अपन डियारा डम्मर बैग उठाओ, निकल हियाँ से। जा कि बैग ला ले पटकी। हम कही तो निखरिहा नानी हमारी, तोहार पंचन का झूठ बोले का आदत ना जाई। निखरिहा के बहिन मंगरी उठाई, मंगरी उठाए के बहिन भगाई तुमका पंचन का यहाँ। अरे महतारी से झूठ बोले में चली होई, आय? बताओ भला, इतना इतना धोखेबाजी काम तू पंचे करतू, इतना इतना सामान सट्टा देवाई तुमका पंचन का, इतना महंग महंग बता, पैसा कौड़ी लगाए लगाए सब कुछ करवाई, देवाई सब कुछ, आय? अब बताओ भला, हैं? अरे तोहार भौजाई एक एक पायल लइ लेती हलुक पातर तो का होइ जाता नानी होरी। अब यही जौन सामान लइके आए ना, ये मैया तीनों जन का अपनी पतवाहन का बनवाए दिया भाई, तोलवाए तोलवाए चाहे जौन बनवाए दे। चलो निखर जा तो पंचे हियाँ से। अब जा तो आके मंगरी उठाए नानी होरी। अब जाओ सासू अम्मा इतने प्यार प्रेम से कही रही जाए खातिन, विदाई लिया जाओ। लइ लिया मजा। और देख लिया मतरिया, तुमहू तरस जइहा अपनी बिटियन का द्याखै। अब ना उबे कबो जिंदगी में डेहरी पाँव ना धरबै। चल रे बहिनी, अब तरसाइन लीन जाए महतरिया, द्याखै तरस जइहा अपनी बिटियन का। जा, जाइत है महतरिया, जाइत है। ई झूठ बोले के नानी हुनका सजा आए। वैसे बुढ़ंचा अब तो सामान लइन लिहा है, आ तोहार बिटिया चली गई, अब हमका पंचन का दे नहीं देते ये सामान। हाँ, नानी होरी, तुम तो यहाँ चाहत हुए रहे कि बिटिया हमार चली जाए, तुमका पंचन का दई दई। ना देवे कहू कहीं है, ना बिटियन का मिली, ना तुमका पंचन का मिली। धर लिया बे अपने लगे, अपन जौन है कि जे हमरे कामे आई, कम से कम केहू पानी तो दई ही के लालची। जा नानी होरी, तुमहू पंचन का ना मिली। जाए खातिन छोटका मझिला होरी इतनी मेहनत करे, ना मिला कहू का, ना नंदन का, ना तुमका पंचन का। जाओ।